भाई गएन आज आडू खोदे, जवन जवन मार परत भाई, देहिया कातर होइ जात। ऐसे हाथ जोड़ के भाई, केहू जिंदगी में चोरी न किया। ई अलुइया अब की जौन है, हमका लागत गड़बड़ाई जाए का। हाँ भैया। अरे पप्पू। हाँ? यार, आजकल ठंडिया में आलू बहुत खाए के मन कहत है यार। हाँ भैया, ठंडिया में तो मजा उबे करत। पहले के जमाना में देखत रहे, सारे चुहे के उठा न जावा जाए, बढ़ावा जाए, पहले न जाए के तब तमा ढेर ढेर आलू डार दीन जात रहा। अरे, तो पहले के जुग यस रहबो भवा है, गंजी हो जात। अब तो ये तो अड़ैलो बड़ैलो जौन बाटे, इनके में रहा ना, केहू चोरी छुपा बोबो करता है, कौन जितना बोतो है। तो यार, यह दशा हो गया, अब हमरे तो परिन ना है ना। तो हमहू ना बोए पाएन भैया, अब के अलुइया। लेकिन यार, ठंडिया में ये तब तो हम अलुइया डाल दिया, अलुइया खाए जौन मना कहत है, कचालो उचालो बन जात, लेकिन कैसे करे हो? यार भैया, एक बात हमें ई बताओ, हमरे मनक बतिया कैसे तू जान जात है यार? अरे जाने के साथ मौसम है चलता है अलुइया वाला। या काम न कीन जाए। अब आइटमिया चला चली समनवा मा। केकरे है, केकरे बोई है? अरे आलू बहुत जने के बोई है। चला केहू कैसे एक आध दू पही खोद लाई। रविया खेतवा में बाटे। अरे जौन उ नउआ बाय। नाही यार, रवि खेते ओते मा आलू ओतनी परी नान, कलिया हम गए रहन देखे हैं। अरे अलुइया एक जने खेते में खूब परी है। के के आए? अरे लंगड़ी के उपध्या भैया जौन है ना, हाँ, नहीं, अच्छा। खेतवा में खूब आलू है। ए, जौन ट्रैक्टर रखे है, प्रिंसु किया? हाँ। अब अगर देखू जइहैं, तो व्यवहार में मरबो न करिहैं हमें तू है। मरिहैं ना, पा जाए दहिया गाटर का ही दहिया, तू बताओ ना। हाँ, तो यहाँ आवे हुई है, बस सुबेरे सुबेरे पहाड़ चला खोद लाई एक पही। और का? यार, अगर पता पाए के तो बड़ी बदनामी होइ जाए यार। यार, इतना सुबेरे उठे ना है, चाय पानी वहीं घरे करत होइहैं, इतना सुबेरे अइहैं वइहैं ना। तब तक चला खोद के लेके चला आई। रखाव थे भाई, पा जाइए, पहुड़ाए दइए भुइयां में, नहीं बताओ यार, था। ना, हाँ। पता चलता है, तू तार डारे तो सरजू डॉक्टर के यहाँ जवाब होइ जाए। इतना सुबेरे नहीं उठते यार, हम रोज जाई तो अपन खेतवा घूमे, हम देखित ना है। अब कैसे का बताई? बताओ ना बहिन, तो देखो सुना। ठंडी के मौसम है और घामो ना खुला है, चला खोद के लेके तब तक चला फटाफट काम हो जाए भैया। पता पाए गए भाई, बढ़िया ना। काम बहुत करे। हाँ। एक जने घड़ी घड़ी देखत रहे। हाँ। और एक जने झटाझट खोद ली। हाँ। लेके भाग चल। हाँ। तू खोदा हम देखी। नहीं, तू खोदा हम देखी। तू खोदवा, हम देखत है चारू आरी ना। अच्छा, ठीक है। कर, हम देखत है। चलत ही भैया, खोदी थी अब। तू इधर ही, उधर ही देखते रहा। अरे, हम देखत है। देखते रहा भाई। तू खोदे रहा। भाई ना जा, नहीं तो पता चलता है, भगाऊ नौबत। देखे रहा ए, बस। चप्पल पर हाथे में लेके बहिरिया रहा। हाँ। तो निकाल दी का? नहीं तो कैसे भागा जाए? हाँ, हाँ, तू हैं? देखे रहा। आओ, खरीद लिया बस। लंगी आइली तो बताई। हाँ, तो लंगी आइली है तब। लंगी आता है कि रंगी आता है हो? हाँ, वो है। अरे, बात यह है। अरे, देखा, हम मार रहे हैं। अरे, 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 अरे रे भाई। देखे तो है रे, वही। और कहूँ प्रिंसू आई गए तो भद्रा तो जाए अरे उठा। यार, बहुत आलू आए हो, देखा हाँ? था यार, ये अरे रे, अरे, अरे। करत है यार। देखा था, हाँ। हाँ भैया, अरे फैलाओ, फैलाओ, बोरवा फैलाओ। बस अब भाग चला जाए। कौन है इस रे? अरे, ये नहीं, सब तो खोदता है, अरे यार। रुका सारे, तुमका हम बताई थी आज, आज छोड़ब ना। रुका रहा, बोरा वहीं रख दे, रख दे। कुदार वहीं रखा, बोरा रखा, का लेहे? का लेहे यहाँ? पहले रखा हुआ, वो रखा। रुक जा, कहाँ भाग हा? और खोद ले भैया। रुका, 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 के है? रुक जा। कहाँ भाग हा? और खोद ले, कहाँ? अगर मिल गया होते तो उनके हम आज बताई सारे। इतना मारी ते यहीं गिराई के ना कि हुआँ सरजू डॉक्टर खिया उनका खटिया पर से जाते। चला अब देखत ही, अब जौन है अगर मिले तो इनके आज हम ठीक है, चिंतन ना है। भागा, भागा, देखा आज कहाँ ले भागत है। मिल गया तो आज तुमको हम पूरा कायदे। ए, यही रहिया खेतवा में लुकाई जाए, लुकाई जाए। बस अब देख ना पइहैं, अंदरवा घुस जीव बचा। भाई, हालत खराब होइ गए। आज तो बकला नुकुल जात, चीन ना। तोहरे जाति चाहे जौन करे के पड़ जाए। अरे, तुमसे कहन तो, तू का कहे? इधर उधर देखे जाया, तब तो नपार रहा, पड़ी है, पड़ी है, वही तू रवि के खेतवा में कहेन, तू प्रिंसू खेतवा में अरे, कहेन। तो इतनी जल्दी, इतनी अलुइया पाई जात्या रवि खेतवा में? हमें का मालूम, वह रखावत है। एकर हम जानबो ना है। यही तो तुहे कहन कि भैया देखे जाया। हाँ, तोहरी जाति भवा हा। तो तू देखे जाया, तोहरी जाति ना है भवा। झूठ मत, तो हम कहते तू पहले तू उकसाया हमका, हम तो लवैया ना रहे, हमार विचारे ना रहे, बाजार से लाइके खा लेते, हमार बेइज्जती कराए तू हमार, तू। अब तो बाजारे से ले आवा होता, हम तुझसे कहन कि चला जा। अबे कहूँ जाए नहीं ना। ना पाया, बिहान काल का मुँह देखाओ उनका। चीन्हे ना है ना यार। हाँ। चीन्हे होते। चीन्हे ना, बतावत है कि देश ना बसा है। चीन्ह का होइहैं भाई? तब का करबा? जौन होए के रहा तौन तो होइगा। लेकिन भाई, आज के बाद हम तो चोरी न कीन जाए यार। पक्का है? पक्का है। चोरी न कीन नहीं, जाए। आज के बाद चोरी कब्बो जिंदगी में न कीन जाए। खरीद के खा ली जाए, मेहनत के खा ली जाए, लेकिन चोरी वाला काम न चोरी न कीन जाए। चोरी करे भाई, ये दशा खराब है। नहीं भैया, आज के अब कहूँ मिला देहैं 100 नंबर, तो अपन कोई बर्बाद जाबे। हाँ भैया। हाँ, अब के बाद चोरी न कीन जाए भाई। अरे, अलुइया काव कीन जाए? अलुइया अब तो ले चल के अब भूजा जाए, अब जौन तो कीन, भुजन की तरह तो खोदा गवा, तो चला ठंडी के मौसम है, तब बार के भूज लीन जाए। हाँ भाई, चला। लेकिन आज न भूजा जाए। तो? अब्बे दुकानी उकानी पाए जाए। कहाँ ई, कहाँ से काव करता हो? अलुइया चीन्ह जइहैं तो बड़ी दिक्कत होई जे। हाँ यार, ये अपन अलुइया चीन्ह ही जइहैं। हाँ। हाँ, सही कहा था। चला फिर काव कीन जाए, चला जाए फिर। हाँ, चला भैया, काव करबा भाई। नमस्कार दोस्तों, अगर हमार वीडियो आपका पसंद आई होए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए और चैनल का हमारे सब्सक्राइब जरूर करिए। हाँ भैया, बिल्कुल एकदम वीडियो लास्ट तक देखिए जरूर, ओके बाद लाइक करिए, कमेंट में जरूर बताइए कि वीडियो कैसे लाग। और भाई, हमार पप्पू भैया से मिला। चोरी तो ना ए भैया, जिंदगी में चोरी ना किहा भाई। भाई गए ना आज आलू खोदे, जवन जवन मार परत भाई कि देहिया गाटर होई जात, ऐसे हाथ जोड़ते ही भाई, केहू जिंदगी में चोरी ना किहा भाई। आपो सब चोरी ना करिए। आज के बाद हमहू ना करब भाई। चोरी ना किहे। अगर हमरे भाई वीडियो अगर पसंद आई होए आपका, लाइक, कमेंट, शेयर जरूर करिए, चैनल का सब्सक्राइब करिए। ई वीडियो जहाँ तक होए हुआँ तक शेयर करके पहुँचवा दइए, ताकि हमरे भाई वीडियो वायरल हो जाए। धन्यवाद। जय हिंद, जय भारत।